चला बेटो, अब की तोहार बियाह होइ जाए। का कहत हा बाबू, कुछ समझ में ना होता है हमरे। अरे ससुरऊ, जब बहिरे अहा त का समझ में आए? कहत ही, अब की ससुरऊ तोहार बियाह होइ जाए, अच्छे से तैयार होइ जाया। का कहत हा बाबू, नहा धोइ ल्या? हाँ, हाँ, नहा धो ल्या, अच्छे से कपड़ा पहिन ल्या। और देखवार आवे ना, तो बेइज्जती जिन करवाया, जैसे पूछे कि कितना कमात है ना, तो ज्यादा बताया। ज्यादा का बा बाबू? अरे पैसवा, पैसवा कहत ही। तो पैसा? हाँ। चल। आओ मंगरू। अरे भैया, देखा तोरे हियाँ के आया है हो। के आए बा? ये है यार, तू सब चोरो रहे का भाई? अरे भाई, हमरे किहाँ कुछ नहीं बा जानता है। अरे भाई, लड़किवा देखे आए ही यार। लड़किया देखे आए हैं? हाँ। अरे यार, तू सबे करिए करिए कपड़ा पहिने, हम जाए चोर हो रहे हैं भाई। नहीं यार भैया यार। ये आजकल के फैशन आटे। ठीक है भाई, चला आया। कहा, इनका कहाँ लिया है भाई? अरे भाई, घर पास लिया, हमें पीछे रस्तों मिला रहे। अरे इनका का लिया है जानता है? हाँ। झगड़ा लगावत हैं। दारू पी रहे हैं ना, तो इनका पता नहीं चलत के हन के ना हन। बताओ तो बहुत कुछ रहे रस्तों में लड़कियों के बारे में तोहरे। का, का बताए हैं? काहे बहुत पियक्कड़ है? वाह, वाह देखा। अरे हम कहे यार, वो एमए बीएस पास है यार। आपन ससुराऊ नहीं देखते हो, दूसरे घर उजारत है। हुआँ प्रतापगढ़ में जाके नौकरी करत है। हाँ, ठीक है, ठीक है, तू जा अपने घरे, जा। कहन कि हमका देखना लड़कियों का, ठीक है, हमका कहे करा दे। हमारे बेटो को बतावा, देखवाई तोरत रहा तू। अरे का करी, हमार सदिये नाहीं होत रही, सिर्फ ना कहलावा है, नहीं देख ली, मतलब देखे आए हम, देख ले। देख ले, तोहरे बियाह हो गया, हमार बेटो रणुओ मरे हैं। अरे तहार बेटवा पढ़ाई लिखाई करता है, तो दूसर लड़की मिल जाए ना। चल, चल, तू चला जा हमारे घर से, आता ही। चला जाना है, जान ला भाई। मैं बेटो दोनों को बुलाओ ना। देख ले भैया, लड़कियां सही ना है, अपने हिसाब से देख ले। ए छोटकऊ। हाँ। बेटवा हो। हाँ। कुर्सी उर्सी लगाए नहीं? लगाए नहीं सब। कुर्सी उर्सी लगा दे, हाँ? सब। चला दिया, चला, सबको बैठा। चला भैया, पानी वानी पियाओ पहले। आवा। रुका, हम पानी वानी लेके आवत ही। जा बेटो, जा, जल्दी कर, जा। यार, हाँ। भैया, घरे हाल खबर ठीक है? सब बढ़िया है भैया, सब बढ़िया है। चलो, बढ़िया चाहिए। और सब ठीक है ना भैया? सब ठीक है भैया। धान उन लग गवा? हाँ, लग गा है। चलो, ठीक है भैया। तू का हमारा एक आवत है, देख ले। हाँ, अब बुलावा। पूछताछ ले जानता है। हाँ, हाँ। नहीं, बाद में कहे पूछबो ना भाई। नहीं, बुलाओ, बुलाओ, देख ली। बेटवा, जल्दी लेके आओ पहले पानी। और तो उनका लिया क्या हुआ? भैया का पहले। आवत है। आवा, आवा। और बताओ, आपके घरे का हाल चाल का हुआ है? भैया एकदम ठीक है, जानता है। बूढ़ा चली गए हैं, नहीं है। हाँ। आफत है। ले आ गया। रुका। ये पानी पियावत जाई, ठंडा पियावत आ भाई। अरे, हम कहे घामे से आवत हुई हैं। हाँ, तो ठंडा पियाओ, निपुर ठंडा पियो, बताई निपुर गया, फिर यार, बुखार पकड़ ले, वो देखत तो है यार, तुमको तो सोचे हैं। आदमी है पैजामा यार तू। अरे यार, चुप रहा भैया, गदेला यहाँ से। अरे माँ। ना भैया, पानी वानी पिए। दे दे। अरे यार, रुक जा, क्यों दुआरे आया है, हप्पन ना दिखावा करा, ठीक है? अरे राम है, ये सारे लड्डू नहीं खाए यार, कब हम। रह गया यार, लड्डू तो लड्डू तो यार। इनका से कहाँ से लिया कि आया यार तू? अरे यार, खाली बैठे रहेन यार, आज कामो नहीं लगाए रहेन। हम कहा यार, लिया चली यार। अरे, तो इस तरह का हप्पन ना करा करे। पानी पिए जा। आदत अरे, पीते हैं यार भाई, तू सब एक पिया हो। लड़का देखा आया, ये पंचायत खाने आया। ला पी ले तो। पीबे कि पी? ले तू पकड़ा। अब पिया। अरे धीरे में खा, देखा था यार, एक एक लड्डू अकेले। आराम, आराम। आराम, आराम खाता। हाँ। भाभी नहीं तब तो कमा रहे हैं ना? हाँ? नहीं, नहीं। No, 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 no. नहीं। रुका रहा सारे जन, कहाँ बिया हुई क्या सारे? क्या कहा बाबू? अरे, पर ले जा, ले जा घरे सारे के। क्यों रे? साला पहले बेइज्जती करवा, बता, घरे बुलाई, बतावा। ए भैया, हियाँ आवत जा यार। अरे आवा डेरा जी यार, हम तो बाटी आवा। देख के चला। अरे यार, मालिक मार देइहैं यार, इस तरह यार। अरे ये नहीं बेटा, भैया जानता है, माँ बेटा को समझ नहीं पाई। अब एक जने झगड़ा भरांगा उन्हें में। अच्छा, अच्छा। जाने कि उन्होंने आया है, इवने अटे गुस्सा ही हो। ई मतलब है। ई मतलब है। रुका, हम लिया के आवत है, ठीक है? लिया के आवा, लिया के आवत है। अरे सारे, तोहका कहे रे, देखवार आवत है, तो तू ससुर लफड़ा करता है ये दुआरे। अच्छा, बाबू, तार देखवार आया है ना? अरे, हमार देखवार नहीं, तोहार देखवार आया, तोहरो बियाह होइ जाए अब की। तोहरो बियाह अब की होइ जाए। अच्छा, तार बियाह होए, चल आवा, चली जाए। ठीक है, लाओ, इधर रख पहले, रख। अरे। उन्हें भड़क जाता, जानता है कि नहीं? चला ठीक है, आवा लिया के चला। भैया, कितना संस्कारी हमारा लड़का है। हाँ, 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 देखा तो। बहुत डराई गया यार तू तो। अरे हम तो कहीं मारे कपार फाट गया हमारे से भाई। नहीं, नहीं, ऐसी बात कहो। नहीं। ये तो बतिया सही कहा था। हम तो कहला ही दे लेंगे यही। घर में चल पाए हुए। अच्छा, अच्छा, बात छोड़ा, का पूछे का पूछ ले, जानता है कि पूछा नहीं? भाई। कितना पढ़े हो राजा? का कहता बे, हमार सदिये ना भए। हाँ, पहली बार शादी होए ना, देखवा क्यों रे? हम भाई पहली बार कुछ और पूछा? अरे यार मालिक, हम तो ये पूछे कितना पढ़े हैं, तो शादी की बात करते हैं। अच्छा, पढ़े के बाद। क्यों रे? बताई कितना पढ़े ही? हाँ। बीए पास है। देख लिया, बता दीस कि नहीं? पूछे राजा। का करत है भैया? काम उम का करत है? अच्छा, खाना खा ले। ये सही नहीं है लागत है। हमहू लागत है, ई साला कम सुनत है लागत है। ऊंचा सुनत लागत है। ऊंचा नीचा जौन भी सुनत हो, का सुनात नहीं है, बस इतना जानी। तो का करा जाए? देखा था उनके बाबू ऐसे ही समझावत हैं। हाँ यार, वो नहीं देखे। का कर, मना कर दिन जाए? जैसे समझा यार। का कर दे यार, ठीक नहीं है। जैसे समझा, आटे तोहरे घरे की यार, अब तू समझा यार। चला ही ठीक है, बाद में फोन के बता दे, फिर नहीं का बतलाता है भैया? कुछ नहीं भैया। बात साफ साफ भाई बतावा, का हो? लड़कियां बहुत लाखों में एक किया जानते हैं मेरे। चला ठीक है भैया, फिर देख के बताओ सोच के। बेटा वहाँ जैसे गुलरी फूल है। क्यों रे? पढ़े लिखे बहुत हाँ जानता है, बस बियाह ना है भाई। का कहा था भैया? भैया बियाह ना के पाओ भाई, हाथ जोड़ के तुमसे निवेदन है। का भाई यार? अरे, अरे, बहिर है या सुनबे नहीं करते कुछ। अरे नहीं यार भैया, बहिर नहीं बा, जानता है। का हो? बाबू झूठ बोलता है। बहिर ना है ना? अरे, हम लड़कियों को बताओ, बहिर है। जानता है, देख ना, लड़के बहुत बढ़िया है। अरे यार, तहार लड़कियों कहा था बहिर है। बस, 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 काका, हम चलते हैं। यार, वो बहिरी वाली जय राम। जय राम भैया, चलते हैं अपने घरे हम। अच्छा, ए, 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 रुको। जब बियाह हवन करके दिन खा लिया था, भेज जा। जब करब ना अपने लड़की के बियाह, तब वही माया खाई। यार, ये दे क्या? अरे यार, बहुत मेहनत से नहीं। चला हो। इनके सब मतलब गुंडई है, चला भाई। चल ले। चला हो। हाँ। जो शराबी रास्ता में मिला रहा ने, हाँ, हाँ। वो सही बतावत रहा है, लड़की सही नहीं है। हाँ यार, उनके बाबू का कहत रहे, गुलरी फूल है। गुलरी फूल नहीं है ला। कुछ नहीं है। चला घरे भाई। शराबिया ठीक है का, वैसी बढ़िया? चला देखा जाए, अगर मिल जाए, देखा जाए फिर। अरे भाई, शराबिया तो हो ही तो। बस को मिला रहा। कि नहीं तो सब एक है। अरे यार, का बताई, सही बतावत है, लड़कियाँ नहीं सही है यार। हमका देखबे। हमारा साले का पेड़ देखा था पगलाना। दरुआ देखबे को बगल करा। अरे हम बीए पास हैं। अरे भाई, भाई, भाई। बतावा, दू दू ठे लड्डू खाई गए, ठंडा 2 लीटर पी गए। लड्डुआ खा दे, अंगौछुआ ले ले। भले करे बेटवा। 2000 के आवत है। भले करे। एकदम मस्त है, अरे देखा था। भाई, तोका ससुरऊ समझाए रहे कि देखवार आवत हाँ, सही बोल्या, आ तो सही ना बोल पाया। कहा था। बाबू, तहार रिश्ता सेट होइ गवा? या देखा ससुर के, हम इनके रिश्ता के पीछे पड़ा ही, इन हमरे रिश्ता के पीछे पड़ा। का कहा था ए बाबू? बाबू, ए, इनका छोड़ा, हमार बियाह देखा है, बहिर बहिर रहा। हाँ, ऐसा रोज लड़ुए रहिए। जा सारे, बक। ससुरऊ बेइज्जती करवावत हा। चला बेटवा, तोहार बियाह कराओ, लेकिन हाँ। सारे तू कम नहीं आ, बेइज्जती करवा दे ना। तो अरे बहिर है, का क्यों घरे हाँ। उजड़ गया? हाँ, हाँ, कोई दिक्कत नहीं है। हाँ, जान दे हमार सारे। बियाह करा बाबू। तू दोषी जलन है ओसी। ओ बहिर, बहिर है। सारे को बियाह ना हो। ना हो, वो कहे, रणुआ मारा है।